एक्शन। पारुल, हमारे तुम्हारे बीच कोई ने दखलंदाजी पैदा किया तो समझो खत्म हो जाएगा। क्योंकि ब्लॉक के जरिए रोड के बदले हम खड़ंजा बिछवा देंगे तुम्हारे घर पे। ए यार, तब कान कहाँ जाता है ब्लॉक में? यार, ब्लॉक में कहाँ जाता है हिलके? हाँ। कोनो चुनाव तैयारी है का तो? कैमरामैन। हाँ भैया। इहे सब लोकेशन शूट करे के है, देख ले सही आवत है। एकदम नंबर 2 के आवत है। नंबर 2 के? हाँ, मतलब सूर्य के फोकस आवत है ना ए पर। तो हियाँ सही ना आवत है फिर? नहीं, थोड़ा मतलब कि चल जाए। रुका देखी। जूम कर। यार, एकदम सही है। राम राम पार्टनर भाई। राम राम। का भा, हीरो आवत है? हाँ, हाँ, हीरो आवत है। हाँ। बातचीत होइ गया है सब। 70,000 बात भया हीरो के। 70,000? हाँ, अरे लमसम यार, 400-500 फिल्म कर चुका है, जानता है ना? और ओकर फिल्म लमसम 30-40 फिल्म सब हिट गया है। हिट? हाँ, बाकी का लमसम 200-300 फिल्म पिट गया है एकदम। तब यार, पिट गया तो मान ले चले कि ना चले तो? अरे, ओमा खर्चा ना लगाए पाए होई ना, थोड़ा पैसा से कमजोर होइ गए होइन। लेकिन यार, कुछ ज्यादा बतावत है पैसा। अरे यार, का करबे अब, हमका तो अपन काम देखे के है ना। चला ठीक है, बोलावा हीरो फिर। यहाँ आओ। तू आपे लोकेशन देखत रहा, मस्त आवत है कि नहीं? हाँ, हाँ। लोकेशन फर्स्ट क्लास है एकदम ना? हाँ डायरेक्टर साहब, एकदम नंबर 1। हाँ, सही आवत है, लोकेशन जमत है। कहाँ हीरो क बोलउबे? जा खड़ा तो हाँ। तो ये हीरो हैं? हाँ भैया। ए यार बेचू। अरे यार मजाक न करा, कौनो हीरो बोलावा ढंग का है। भैया हीरो। तोरे विश्वास नहीं है। हीरो हैं अपने भैया। जमाना में 35-35 वीडियो बनाए हैं, पिक्चर बनाए हैं पुरानी। वो बियाह के बात करता है, मतलब ना पूरा 35। हिंदी मोबाइल, ओ भैया हिंदी मूवी। कहो। हाँ। ये 70,000 लाए हैं। अरे भैया यार, अपन कॉमेडियन फिल्म का नाम है, कॉमेडियन बनाई है भाई साहब, इनके कॉमेडी से मजाक ना करता है, अपन तोहार फिल्म एकदम पिट जाई, मतलब हिट जाई। हाँ, तो इसका हिट गए, तो कहता पिट गए। अरे यार, सबके वजह से मतलब अपन वीडियो एकदम पिट जाए, सारे पीटत जाए अपन वाला यार। जब हेर के लाए, ठीक है, फिर भाई हीरो के सीन करें ये। हीरोइन? हीरोइन आवत ही है, फोन करे रहे। अच्छा, बात हुई। बुलाओ जल्दी। भाई, इनके हिसाब से हीरोइन नंबर 1 चाहिए इनका भाई, मतलब बतावत रहेन। कहते डायरेक्टर साहब। हाँ। नशेड़ी वहाँ का? का दिमाग खराब है का? झूलत है ना। राजकुमार हीरो के देखे रहा है? हाँ, हाँ। जान ला, होने के मतलब सब खानदान के, हाँ। ए, हमके उन्हों का आवाज निकाल लेते हैं। निकाल लेते हैं। बेचू भाई, इनका राजकुमार के डायलॉग सुनावा तो। ई सब कौनो बड़ी बात अटे? हाँ, सुनाओ जल्दी, ताकि विश्वास हो जाए। गेंडा स्वामी, तुम्हारे मिसाइल के फ्यूज कंडक्टर हमने सब निकाल लिए हैं। तुम्हारे मिसाइल में कुछ नहीं रहा, सिर्फ धुआं धुआं रह गया है। अरे वाह! कम जिन समझाए इनका। अरे, आवाज तो एकदम बढ़िया निकाल रहे हैं। बहुत जान ले, एकदम कलाकार हाँ। मतलब कलाकार हाँ। हाँ, तो ऐस कहा ना। थोड़ा हिसाब किताब से बोला करो। तो का कीन जाए, आगे के शूट कीन जाए अब? चला ठीक है, शूट करा फिर, हीरो जब नहीं है। एक काम करिए। हाँ? अबे तो हीरोइन नहीं है यार, हमारे हीरो आई है। अरे अउतिन होइए, फोन करे ही बताए तो। चला आगे तब तक फिर शूट लगावा फिर ना। चला आगे देखिए होगा तो। आओ आवा। चला। डायरेक्टर साहब। हाँ? हियाँ के लोकेशन एक नंबर के आवत है। बस ठीक है हो। अच्छा भैया, यही बतावा। हाँ। जौन पिक्चरिया शूट करवाता है, का नाम है कहीं? एक फिल्म का नाम है दुबई के वीजा। अच्छा। छेड़ देहन जीजा। अरे यार डायरेक्टर, तोका पे फिल्म ना याद है, दुबई के वीजा ले लेहन जीजा। हाँ, हाँ। हाँ, यस बा, उनका बताओ था तू। ठीक है। ये बताइए, हीरो कौन है? या बाटेन। ये हीरो हैं? हाँ, बेचू प्रसाद। अरे, बहुत फिल्म करे हैं, हिट हुआ है, फिट हुआ है। अरे, एक नंबर कॉमेडियन हीरोइन, मतलब हिट की पिटा हुआ है, बता रहे हो तुम। अरे यार हीरो साहब, हम तोका ना कहते ही। काहे गुस्साता है यार, तू शांत रहा। हमें तो नहीं लगता इनके साथ हम शूट करेंगे तो मूवी हिट जाएगी। अरे भाई, क्यों नहीं जाएगी? सब जाएगी, धड़ाधड़ चलेगी। ठीक है, तो आप ठीक है, कौनो दिक्कत ना ने, सही है ना? चलिए ठीक है, देखते हैं। डायरेक्टर साहब से इनका बताओ आप। अंग्रेजी में का बोलते हैं ओका, जब दोनों जने मतलब तालमेल खात, कम टेबल ने? अरे यार, बिजली केबल बोला थे। हाँ, कंफर्टेबल। हाँ, ठीक है तुम ना? हाँ, हाँ। ठीक है, तू लगावा कैमरा हो, रेडी करा। इनका पहले डायलॉग अब समझाओ का बा, देखा। तोका गाना गाए के है, बोले के है, देखा हम बोल बता देते, तोका गाना गाए के कहा क्या है। अच्छा। ओढ़ के रजइया हमका चोखा दई दा, तनी दुई लिट्टी दई दा। खाई के हम हो सोब रजाई में। ठीक है, समझ लिया ना? चलो। चली? चलो, सामने आओ आप। चलो। सामने आओ, सामने। इधर आओ, इधर। यहाँ पे, यहाँ पे। हमें जाना है? आप यहीं रहा, हाँ, आपको यहाँ आना है। हाँ, ये रहीस कहा क्या है तो चीज है? अच्छा। चली? चला। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। ओढ़ के रजइया राजा धोखा दई दा। हे ओढ़ के रजइया राजा धोखा दई दा। ए, हाँ। कोई तरह फिल्म करे, धोखा नाहीं ना। हाँ। चोखा दई दा यार। ओहो। यार, फिर से एक बार चला यार। उल्टा सीधा यार। चला यार, का लखता है? एकदम चला। कोशिश करा। ओढ़ के रजइया। रुक जा। अरे यार, हमका बोले देबे। मैं रेडी एक्शन कराई देबे, बस, चला, चला। तुरंत बस। रेडी, कैमरा, एक्शन। ओढ़ के रजइया राजा चोखा दे दा, दू चार ठवर लिट्टी दे दा, दू चार ठवर लिट्टी दे दा। यार, का बताई, ओकरे अगवा जो बताए रहे हम। का बताए रहे? मुड़ ध्यान से सुना। हाँ, बोला। ओढ़ के रजइया वाला ओकरे अगवा तो गावा। अच्छा, वो का कहत है? हाँ, वो का कहत है, चला, ठीक है, समझ, मजाक साथ आई जा। ओढ़ के अरे। रुक जा। अरे, वो बोले जा उनका कुछ। हमका रेडी एक्शन बोले देबे। हाँ यार, इन तोका बोले ही पड़े ना। हाँ, चला। चला, चला। याद है गाने ना? हाँ, चला। अरे, अबकी ढंग सीन करे फिर। चला, ठीक है, करो। शाबाश। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। ओढ़ के रजइया राजा चोखा दई दा, दू चार ठवर लिट्टी दई दा, दू चार ठवर लिट्टी दई दा। लिट्टी हम खाए के सोई रजइया में, ए लिट्टी हम खाए के सोई मड़हिया में, दुलहिन सोए रजइया में ना। बहुत सही। चला, ठीक है, मस्त है, चला। ठीक है, की सही करे। चला, अब पैसा ना लेना तो तुरंत इनाम दीत हम। लाओ दे, लेकिन दे दे के। ना ली नहीं ना, वो तो कहता ही। चला फिर घरे दे। अब आगे। चला आगे सीन देखा जाए। रोल, कैमरा, एक्शन। पारुल, हमारे तुम्हारे बीच कोई ने दखलंदाजी पैदा किया, वो समझो खत्म हो जाएगा। क्योंकि ब्लॉक के जरिए रोड के बदले हम खड़ंजा बिछवा देंगे तुम्हारे घर पे। ए यार, बता, अब कान यहाँ जाता है ब्लॉक में? यार, ब्लॉक में कहाँ जाता है हिल के? हाँ। कोनो चुनाव तैयारी है का तो? अरे यार, कुछ काम तोका जौन डायलॉग दिन के रहा है, हाँ। पकड़ के हाथ ऐसे, तू तो हाथ मिलाता है ना, हाथ से पकड़ के, पारुल, अगर हम दोनों के प्यार में अगर कोई भी आया ना, हम दोनों के प्यार के बीच में अगर कोई भी आया ना, हाँ। खत्म। ऐसे बोले के चाहिए। चला। का चला, इतना हमरे पास टाइम ना है, समझे? चला फिर बोल दिखाते हैं ना। फिर नहीं ये जात भाई, कौनो ढंग के हीरो हेरा पहले जाए ना। अरे यार भैया, इतनी दूर से लाया हम, एक पिक्चर शूट करब बस। जबरदस्ती शूट करबे? शूट करा भैया ना, हमारा पैसा दे। ए हो। ई का हो, कैसे मतलब पहले न पैसे न का? अरे फिल्म सुन तो पैसा पहले हाथ चाहिए। ले चला, करता है शूट। मतलब ना तो रहा ही दे। ऐसा है, तू जाएगा अपन वह गणास खुरपी का उसे पीटा, ठीक है कि नहीं? केस गणास खुरपी? केस गणास खुरपी? ज्यादा बकवास जिन करा, हमारे तू पैसा निकाल, 70,000 रुपये बस, हम चलते ही घरे अपने। कहो गणास खुरपी पीटे वाले तू हीरो बनाए के लाए है? यही सहूरियन का 70,000 देता है, कमीशन तो ना लेता हमरे के से। का यार गुल्ली भाई, तू कैसी बात करता है यार? ए, आधा पैसा महू लगाओ थे, तो कमीशन हम कितना के ले बताओ पहले। को कितने तय करे हैं तोका? 70,000। बात कही ले। और क्या यार? झूठ तो ना बोल रहा है? काहे झूठ बोलब? अरे हमार काम ही है तो। 70,000 दे कौनो ढंग के हीरो लावा, पहले हीरो लाना है, समझे? और रही बात इनके काम है, वो खुरपी गड़ाँस पीटे का होत है, भैया कहन का होत है यार, शायद काम धंधा ना चलता है, लिया चला, हम कइ लेबे। अरे का झकात है यार, बताओ तो। भैया एक काम करा, हाँ। आप जा सकत है, ठीक है कि नहीं? हम दूसरा हीरो पकड़ ले। यार पैसवा देबे हमार कि नहीं तू? काम भा हमार। एक तो यार तू कोयला के आगे ठीक एकदम से हो गया है छुहारा। और जौन आधा घंटा के वीडियो बनाए, पिक्चर बनाए है। अरे का करे, ओका आधा घंटा के हम डाल देब? डाल दे आप। ए यार, तू जा भैया, कुछ ना मिले पैसा, जा। जा, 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 खड़े हो, उखाड़ ला, जा। आज बाद बोलउबे जिन कर, बता देता ही हम। हाँ, जा, उहे ले ले खुरपी, गड़ाँस, उहे सब पीटा तू। मुँह ना बंद के रहा, बता देते ही। अरे मुँह बंद करे तो तोहार हथौड़ा ना बंद हो जाए, हथौड़ा, ठीक है? अब का कीन जाए? का कीन जाए? कभी नहीं हीरो फिल्म में शूट करबे? डायरेक्टर साहब, हमका कुछ खर्चा वर्चा दे देते हैं। कौन खर्चा दी तोका? एको सीन कंप्लीट न बा, खर्चा पहले चाही। एक काम करा, हाँ। आज रात पहले चलो बैठे का मीटिंग कीन जा, का करे का, तो अगले दिन बता बढ़िया जुगाड़ कीन जी। चला ठीक है। चला चली। चला।